तू अपनो नमवा बताई दे हमका। हे मेहरारू, हमार नौना है मंगरू। चला ठीक। हाँ, तो पक्का समझी ना? हाँ, ठीक है। हाँ, चला तो अभी आज से हमार बियाह होबै करी। हमरे बियाह में रेडियो मिली। ठीक है, बाबू के बुलाते। हे बाबू, बाबू, आवा जल्दी। अरे देवा, ये गड़बड़। तनिका गौर से देखा, बदल गइल स्टाइल रे दैया, बेलना पकड़ल वाली हाथन में मोबाइल रे दैया। बाऊ हमरे कहेन कि भैंसिया खोल के लइ जा बांध दे, इनका लिया हियाँ बांधे तो ढेर के नौटंकी करती है। और ज्यादा अगर बोलबू ना, ये बढ़िया से घूम के बताई देते हैं। ठीक है, अब हम जात ही घरे, नहीं तो जात ही घूमे, तू हियें ऐसे बैठी रह, ठीक है? संझा के तोका खोल के लइ जाबे। बाऊ हमरे ई भैंसिया कहे रहे हुआँ बांध दे, तो हियाँ ही लिया के बांध देहे बाटे। चल हट, हट, नहीं तोहार फिर का दूधवो ना हम निकालब फिर। अरे फोन आवत बा यार। हाँ भोला भैया। कहाँ हा? बाऊ हमरे ना कहेन कि का कहा थे ना, भैंसिया लइ जाओ, वही बगीवा में बांध दा, त हम वही भैंसिया बांधे बिना आए हैं। का भवा? एक ही संदेश रहन बाऊ। अरे तो हम बतावा ना, आवत है, चला आवत बाटे। तू कहाँ हा? हम यही अपने बगीवा में बाटे, जहाँ भैंसिया हमरे बाबू बांधत है, वही बाटे। अच्छा। भैंस अपन ताकत है। तो आवा भेंट कर ले, फिर बताई हूँ आए के। हमार भैंस भाग गई भैया, हियाँ तू चला आवा। ठीक है, आवत है। ठीक है। का बात यह है जौन बता कहे रहे, का कहे रहे? पर भैया, हाँ, का चला। बतिया है? अरे बतावत है, तू हियाँ हाँ, तोहरे बाबू बियाह करता है। हमरे बाबू बियाह करता है? हाँ। हम अब, हमार बियाह नहीं करता है, अपन बियाह कर लेता है। अरे तहरे बियाह करता है। हमार बियाह होई ना? हाँ। हाँ, तब बहुत मजा आई। हाँ। हम ना अपने बियाह में ना चलब ना, उ ढमढमिया लइके चलबे। तो तू सब जने ना ढमढमिया नहीं वो कहत है, ओका ढोल कहत है। हाँ, हाँ, वह ढोलिया लइके चलबे ना, तो तू लोग का कर जानता है? वो ढोलिया में नाचे आवे के। ढोलिया में नचबे कि ढोलिया बजत रही तब नाचे? हाँ, हम अपने फुलगेना के संगे, हम अपन ना कोहबरवा में अपन नाचब ऐसे, ऐसे ना। कोहबरे में नचबे? हाँ, अपने फुलगेना के संगे नाचब हम ऐसे। पैंटवा जौन फटा का सिया ले हा। ई पैंटवा या हमरे बाबू के आता है। भारी मिस्टेक हो गया सर। हमरे बाबू अपन जौन देत न उहे पहिन लेत ही, हमरे बाबू देहे न कहेन कि ले जा पहिना तू आराम से। अच्छा। तो हम उहे पहिने है। या हमरे बाबू ना हमका मोबाइल खरीदवाए ले, कहेन कि तू लेहे रहा, भैंस चरावे जात है, कौनो फोन उन आई ना तो उठाए के बतियाए लिहा। तो अपने तोहरे मेहरारू के फोनवा हम बात करूँगा। हाँ बाबू, हम ना बात कराउब, हाँ? का हमार मेहरारू है तो हम अपने मेहरारू से ऐसे बतिया का फुलगेना, तू हमार गोड़वा दबाऊ, हम तहार गोड़वा दबाऊ। तू पगलई यहाँ का? तो? उ तहार गोड़ दबाई, तू ओके ना दबाया। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। अच्छा, हमरे बियाह में साइकिलियो मिली ना? सब मिली। मिली, अब बजवो मिली ना? हाँ, ढोल मिली तोहका। अरे, तब तो मजा आ गई। बजाया भैंस में। कहाँ हमरे बाबू हैं? बाबू तोरे घरे पे हेरत हैं कब्बे से। हम जात ही, तू आवा, ठीक है? चला ठीक है, जा फिर, हाँ। हम जात ही। चलते फिर हमहू चला घरे, हाँ। हाँ, ठीक है। ठीक है। बाबू। हाँ, रोका तनी से पूछ ली तो। अच्छा, ठीक है बाबू। अरे, कहाँ देखा? अरे यार बाबू, ये बिल्टिया वो है यार। अरे भैया, तू रास्ता पूछा था, लड़ावत आवत है यार। अरे यार, नहीं से नहीं कमा पाए, बताओ भैया। ऐसे जाबे, ऐसे मुड़ जाबे यार। लल्लू की हमका जाए है। जब मुड़बे ना, ऐसे घुस जाबे, पहुंच जाबे। चला ठीक है, चला, लड़ाई यार, ना भाई। बताओ, बेइज्जती करवा देता फिर। बाबू, इन्हें ब्रेकिए नहीं तो का करी हम? चला, लगवा दे ब्रेक। नहीं, हमरे बियाह में जौन साइकिल मिली, ओमे ब्रेक व्रेक टाइट करा दे। बाबू, हमार ससुररिया बहुत दूर है ना? अरे बेटवा, बुढ़ाई जाऊँ, हम देखत आ गोड़ पीरात है। नहीं बाबू, तो माने के पड़ी, लेकिन हमार बियहवा हो जी, तब भाई मरे नहीं, तुम पता लाग, पहिले मर जाबे, त हम रहुआ रह जाबे। नहीं बेटवा, तोहार बियाह कराए के पड़बे। अच्छा ए बाबू, हाँ। हमें सढ़ुआइनो बाटे। अरे बेटवा, पहले चला तो पहले पता करी तो बताई। सरोजनिया है कि नहीं है? हाँ बाबू, चला ठीक है। कहाँ घर है बाबू? अरे वाह, वाह, वही वाला। वो वाला? हाँ। तो काहे हियाँ बैठा है बाबू? बाबू यार, हम जानते हैं, अबहीं जाए को तोहका सड़ुआने तो हुआँ गोड़ नहीं पड़ा, हुआँ बिना साइकिल ले पैदल ही भाग जात है। अरे तो बेटवा, अब तहारो बियाह कराइ देते हैं, देखी तू कई दिन घर रहत है। हम बाबू रहब, हम रोज घरे में रहब, हम बाबा हम भैंसियो न ढिलबे। ना बेटवा, जब भैंस न ढिलबे चराई के, हम बताओ बुढ़ाई दे, हमार गोड़ हाथ दर्द देता है। नहीं बाबू, तू कहत है घर में रह ना, तो हम घरे में रहबे। अच्छा बेटवा। हाँ। तो बेटवा फिर चली? हाँ बाबू, आ चली, जाने देर होती है, हमका भैंसियो ढीले का है। चला बेटवा। चला। बहुत दिक्कत होता है चले में। पनिया पिया भैया, पनिया पिया। पनिया पिया। पिया बाबू, पिया। नहीं, तू पिया। अरे, तू सही से खा, इतना हुरी परा है। बेइज्जती करबे का? बाबू, पापा गूंगा खा गा। सही से खाओ। एक चूड़ी फेल है। का कहा भैया? कुछ नहीं। ठीक है। तू पाना। तो लड़कीवा देख ला ये यार। देखा दे, पन्नी पी, पन्नी पी ला। बजरी नहीं भाई, यहाँ नहीं तो बजरी तोड़ के दे देते, ले जाते हैं। नहीं भैया, खेतों में बहुत बोए है। अच्छा। बहुत है। माल ये है, वो कचरो ना। हाँ, ले आओ, दे दे। तो बाबू हो, वो भैया, तो इनका लोग के बात करे तो हम तो चले चले। हाँ, हाँ, इनका बात कर लिया अपन। कर लिया सही से। हाँ बाबू, हाँ, हम सही से कर ले बात। क्या माल है यार। हे मेहरारू। हाँ। तोहार नौना का बाटे? हमार नाम है चमेला देवी। बहुत बढ़िया नाम बाटे तोहार। हे मेहरारू, हम तोहका नीक लागी थी? हाँ, नीक लागत। तो हमसे बियाह कर लेबू? हाँ, काहे ना करबे, करा भैया। बहुत बढ़िया। अच्छा, तू मेहरारू का का कइ लेत हो? हम सब कइ लेही, जौन घर के काम बाटे। तो हमार गोड़वो दबाई देबू? हाँ, दबाओ, काहे ना। हाँ, बढ़िया। हम भैंस चराए के जना आउब ना, तो हमार गोड़ पिरात रही, तो हम गोहराउब तोका, तू दौड़ के कुरिया में से आउ, और तुरंते हमार गोड़ हाथ दबावे लागू। ठीक है। हाँ, आ खनवो बनाई लेतू ना? हाँ, खनवो। हमरे बाबू अम्मी के सेवा करबो? हाँ, सब तो करबो। चला ठीक है, तू बहुत अच्छी बाटू, बहुत सुंदर या। अब तो हमार बियाह हो ही जाई। आपन नामो नहीं बताई। हमार नौना है मंगरू। चला ठीक। हाँ, तो पक्का समझी ना? हाँ, ठीक है। हाँ, चला तो अरे आज भी हमार बियाह हो भाई करी। हमरे बियाह में रेडियो मिले। ठीक है, बाबू को बुलाते। हे बाबू, बाबू, आवा जल्दी। हाँ बेटवा, का भा? हाँ बाबू, आवा। बैठ। ए बाबू। हाँ बेटवा। इन ना, बहुत सुंदर यहाँ, बहुत नीक। अरे हम बता दे, हमका पसंद यहाँ है। हाँ। कहा दे पुरनिया? ठीक है, बतियाने न। पसंद है, जाए बाद फिर बताई थी। चला ठीक है। तो पानी उनी लियाई फिर पी ले फिर। पनिया त पिए है भाई। तो खाना उना बनवाई दे। नहीं, हाँ, खाना उना कुछ खाना उना बनवावा यार। जाना? हाँ। चला, बातचीत होत रही, फिर आई जाए, फिर होई जाए। चला ठीक है। तो फिर पसंद है, पूछ ला। हाँ, पसंद है, जब लड़की लड़का बतियाना है तो पसंद है तो भी आगे कार्यक्रम बढ़ावा तो आगे अपन प्रोग्राम करा। हे बाबू, मेहरुआ के हथवा कुछ धई दे का दुयाना। बेटवा उहै करत है। हाँ। हथवा दे दी। भैया दे देते हैं। हाँ, दे दे, अपन तो लड़की के हाथ दे देते। लंडी यहाँ का करनी थी? अच्छा, ठीक है। चलिए, ठीक है। प्रतिक्रिया जाए, जाए। चला बेटी, चलो। हाँ। ए बाबू, हमार बरतिया कब लेके आउगा? सब बतिया करते हैं, तहीं बोल लेवे का? अच्छा, ठीक बाबू, ठीक है। तो बताओ फिर कब को बियाह हो, मतलब कौन तारीख? पंडित से पूछ ला। हाँ, पंडित से पूछ के दिन तारीख भइल है। एक काम करा, इहे नवंबर में कइल जाए। भइल है नवंबर में, दुपारी उपारी वही लागे सब कइल है। अब वैसे डायरेक्ट बियाह करा, का करबे, अब टीम टाम ढेर के ना करा। चलो, पहले ठीक ऐसे है। हाँ? हे बाबू, रेडियो ना पूछ ला मिली कि नहीं? हाँ, का का देबा भैया, ई बहुत जिद्दियान है साइकिल रेडियो खातिर। अरे हम कुछ न देब, जौन हो सके इनके भाग में मिल जाई, काहे परेशान है? नहीं, बहुत नाराज है, बहुत वही भाई आगे तो ना पाई। हे बाबू, खाली हमका एक रेडियो नहीं दे दिया, हम भैंस चरावे जाए तो हमरे बहुत उबियाई छूटत है, तो एक रेडियो चला दे ठीक है, परेशान ना हो, सब मिली जौन मिले को। अच्छा, चलो ठीक बाबू, है। साइकिलियो देबे? अरे बोल। साइकिलियो देबै, सब देब, काहे हैरान हा? सब पहले न किराए पे छोड़ ले, तय करुआ शादी नहीं होता है ऐसे। चलो ठीक है, ठीक है, जौन मिले को यार, हम मिली, काहे परेशान? ठीक है, फिर चलते हैं, हाँ? हाँ। चलो ठीक है बाबू। जा। चला जाएगा? हाँ। चला। फिर चला आया घूमे का दिन। हाँ, हाँ, आओ भाई, अब आओ भाई। ठीक है। चला बेटवा। चला, सही है, अपन चला जाए। सही है। हाँ, ठीक है।